साला विदेश से कैसे कैसे ऐंठ के हम विदेशी रुपया 2 करोड़ लइके आए हैं। हम कहे लइके चलत ही गाँव में सारे के ब्याज पे देब, बैठ के जिंदगी भर खाब। तवन देखत ही कुल रुपया हम ब्याज पे बाँट देहे, एक्को जन हमार पैसा देवे के राजी ना होत हैं। आज बिना लेहे एक्को जन से मनबै करब पैसा। 10-12 घरे पैसा माँग चुके, केहू देहेस ना, एनहू तनी माँग के देखी कुछ दे लेन। ए मेलू चाचा, मेलू चाचा हो। का भइया? 5 साल होइए तोहें ब्याज पे हमसे रुपया लेहे, न महीना के एको दाईं ब्याजवे देहा, न मूलधने तू देत है। भइया, पता नहीं कौने समय तोहसे हम रुपया लइ लेहे, जब से रुपया लेहे, हम्मे परापत पड़ते ना बाय, एको रुपया हमरे हइये ना बाय, कहाँ से देब? 4 दिन से हम बीमार हई, बुखार से तड़पत हई, 20 रुपया के दवाई ना लइ पावत हई। ओकर हम ठीका ना लेहे चाचा, हमसे ब्याज पे पैसा लेहा, हमार मूलधन द्या पूरा, और ब्याज हमार द्या। भइया, हम तोसे हाथ जोड़त हई, चिंता मत करा, आलू बोए हई, खनवावत हई, इहे बेच के तोहार पैसा हम दइ देब। 5 साल होइए तोहे ब्याज पे रुपया लेहे, पाँच दाईं आलू खन के बेचे होबे, अबहिन तक ना देहा, तू अबकी हमें दे देबे? कहत हई, परापतै ना पड़त बा, देखत है, इहे बीमार हई, दवाई भरे के पैसा ना बा, 10-20 रुपया दे देता, दवाई ले लेई। चुपचाप हमार यही लागे ब्याज के पैसा द्या। कहाँ से देब यही लागे भइया हम? तो आलू बेच के पक्का देबे ने? हाँ, तू जा, आलू बेच के हम तोहरे घरे पहुँचाए देब। रुका, हम तोहार उपाय करत हई अब। ए साहूकार, साहूकार है हो? का हो? कहाँ बाटन साहूकार? गए हैं अगले गाँव में गल्ला खरीदे। गल्ला खरीदे? हाँ। ठीक हो। जल्दी जल्दी लाद लेता, 75 फेर आशीर्वाद जात है। पूरा ट्रैक्टर भर के गेहूं लाद देहे बाटी, ये चप्पल निकाले रहुआ पहिरे जात है, कहत ना पहिरी चप्पलवा। पहिन ला, पहिन ला। ए साहूकार जी, आलू खरीदबे? काहे ना खरीदे? एक जगह हमार पैसा बचल हो, चलता खेतवा में से गोड़ के अलुआ उठाए ले जाता। को मर्दवा, हम अगले गाँव में गेहूं खरीदे ही भइया, जात ही आज उहे लदवा लेत ही, बिहान तो आज चला गोड़वा देब। भइया, आजे चल चला, बल्कि लेबर अपन ले चला, जौन पैसा लागी पैसा काट ले तू ही में से। कहीं देबे ना पैसा काटे के? अरे भइया, 2 रुपया ज्यादा ले ले, कैसो हमार पैसा निकल जाए उनके यहाँ से। चला हो, पहले अलुआ खन ला। चला। भइया, यह कुल आलू बा, अपन खनवा ला। कोहो मर्दवा, ई तो 25-30 बीघा बा आलू। अरे मर्दवा, इतनी हम रुपया देहे हई, 25-30 बीघा कुछ ना हो। खन्ना जल्दी जल्दी हो। को भइया, ई का करवावत है? आलू खनवावत है, और का करवावत है? हमार आलू का खनवावत है? को चाचा, तोहिन कह रहा भइया, अलुआ खन के बेच देब, तोहार पैसा दे देब। तो हमरे समझ में आए, हम साहूकार के लिया के अलुआ खनवा के अपने बेच देत हई। ओ मर्दवा, कितना बड़ा दबंग होई है यार, तू अपने आलू खोद के हमार लइ जात है यार। नहीं, हमार पैसा तू खाए के चला जाबा, खना, खना। अरे हम खन लेते देत न तो है। नहीं, नहीं, खना, हम खोद के ले लेते अपन।